हथिया हाँका मोर भवानी धीरे धीरे ना, धीरे धीरे ना हो मैया, धीरे धीरे ना, हथिया हाँका मोर भवानी धीरे धीरे ना। हथिया हाँका मोर भवानी धीरे धीरे ना, धीरे धीरे ना हो मैया, धीरे धीरे ना, हथिया हाँका मोर भवानी धीरे धीरे ना। अरे इधर उधर से भटक भुटक के आयो शरण तुम्हारी, मैया आयो शरण तुम्हारी। सारी दुनिया छोड़ी छाड़ी के, मैया सारी दुनिया छोड़ी छाड़ी के, सुनिला अरज हमारी, राखा हमरा पाती पानी धीरे धीरे ना। हथिया हाँका मोर भवानी धीरे धीरे ना। हथिया हाँका मोर भवानी धीरे धीरे ना। अरे मटकउ, कैसे हाँकी? हाथी बन के अपने बैठिया साइकिल पे और कहतिया हाँकी। 5 किलोमीटर से हाई चल लेके आवत है तुहे मटकउ। ये लखा, ज्यादा बोला ना जाना। तुमसे कहेन कि एक ठी डीसीएम बुक कर लिया, वही 1500 पैठ जाए, और जौन फल फूल बा वही बांट दी। तो ना कहीं पैसा लागे हम। हाँ तो का फ्री में डीसीएम बुक हो जात मटकउ? यहाँ साइकिल बनवा के पैसा ना है ना, चली डीसीएम बुक करी। हाँ तो चला लेके है इसकी, हम पैदल ना जाबे ना। अरे जीजा छोड़ा, तू नवरत्न में तो है सब झगड़ा करा लागत है। अरे का हो बनवारी बेटवा, कहाँ बहिरियान अहा पूरा पलटन लइके? कहो बनवारी भैया, ई भौजी का मंडी में बेचे वेचे जात है का? का कहिस रे सुखवा? अरे कुछ ना भौजी, हम कुछ ना कहत हई। अरे दुल्हन, ई सुखवा ऐसे मजाक करत रहा हो। अरे बनवारी बेटवा, बतावत ना बाट्या हो, इतना झउआ भे फल फूल लेहे यार, आजू दुकान खलवइया हा का? का यार छेदी काका, दुकान सुकान ना खुलवइया है। अरे तब बेटवा इतना फल फूल काहे खरीदे हा? अरे छेदी काका, तुमका राजू पता ही ना है ना, आज से चैत के नवरातम शुरू बा यार, तो उहे आज हमरे कुल घरे भूखा है नवरातम। अच्छा हाँ हाँ बेटवा, आज तो परुआ आए हो। हाँ छेदी काका, तो जनबे करता है, अब 9 दिन भूखी रहा तो कुछ खाए पिए के व्यवस्था करे इनका परे। तो वह मंडी गा रहे हमरे सब कहन कि यही इकट्ठे थोक भाव में फल फूल खरीद लिया जाए और आराम से 9 दिन खावा जाए। हाँ हाँ दुल्हन, बढ़िया किहू। अरे मंडी में सस्ता मिल जात है। जा छेदी काका, सस्ता फस्ता ऐसा कुछ नहीं मिलत बा। जा पूछा भाव ससुर, इतना महंगा होइ गया बा फल फूल की का बताई। तो कहा दो बोरिया गोहूँ रहा, वही बेच के लेके आवत है। अरे ई सब तो ठीक बा भैया, लेकिन साइकिलिया भैया पैदर काहे लेके जाता? अरे बैठ जा, पैडिल मार के चलावा, आगे सढ़वाइन का बैठाई लिया। अबे सुखवा, हमें पैदर साइकिलिया खींचे के शौक नहीं लागी बस। अरे उ तो लौटत के वहीं साइकिलिया चेनवा फेल होइ गया यार। अरे बेटवा, लागत है तोरे साइकिलिया के चेनवा ढील होइ गवा हो, एका कसाई लिया। हाँ छेदी काका, साइकिलिया के डेंटिंग पेंटिंग करवा के बहुत जरूरी बा। ये साइकिल है बहुत दिमाग खराब कर दिया थी बा। एक तो ये साइकिल है, दूसरी मेहरारू, ये कब धोखा दे दिए कौनो पता नहीं ना। का कहे? अरे चुलबुला के माई, हम तहिका कुछ नहीं कहत है रे। अरे बनवारी बेटवा, तू बहुत कॉमेडी है। अरे छेदी काका, अब तो हमार जिंदगी ये कॉमेडी बन गई बा, का बताई। अरे सढ़वाइन, अरे तू काहे तकलीफ उठावती हा? लावा झौलिया हमें दिया, हम लइके पहुँचाई दियत हई। नाही हो सढ़वाइन, एका सारे सुखा झौली दिहू ना, ना सार लइके अपने घरे चला जाए। एक्कौ केला सेव संतरा पउबू ना फिर। अरे बनवारी भैया, तू राजू किस बात करता हा? हम यार कहत हई पहुँचाई दे, तू राजू बेइज्जती करता हा सढ़वाइन के सामने हमार। सारे सुखो, तैं अपन ज्यादा दिमाग ना चला जानिस, जा सारे अपन काम करा, अपने राही जा। क्या बनवारी भैया, माने के परे एकदम चैप्टर मनई हा तू। का कहा सारे सुखो, भाग जा सारे, नहीं तो बे मार दू तमाचा हरी जाए परबा। अरे चल बे सुखो, अपने सब अपने कामे से चली जाए दे बनवारी का। चला हो काका, अच्छा चली, लेकिन ई बेइज्जती के बदला हम जरूर लेब बनवारी से। अच्छा चला जल्दी जल्दी, अब पूरा पूजा तैयारी करे के बा, कलसा उठे के बा। हाँ चल थई मोटका, चल थई। भैया हमरे सब तो चल थई, अब नवरातन का तैयारी करा जाए। भैया आपो सब आवत जाए, हाँ आज राती में हमरे खेत जगराता बा। और भैया आपो सबका बनवारी पांडे एंड फैमिली की ओर से चैत के नवरातन के बहुत बहुत बधाई। और भैया जब तक हम अपने घरे चलत हई तब तक तोहरे सब एक काम करा, वीडियो का लाइक कर दिया जा, शेयर कर दिया जा भैया। भैया तनी जोर से एकदम जयकारा लगा दिया जा तो। बोल दो शेरा वाली माता की जय। जीजा, आरती शुरू करा जीजा, शुरू करा, टाइम निकरा जात बा। हाँ हाँ हो सढ़वाइन, शुरू करत हई आरती। हाँ चुलबुला के बप्पा, आरती कर लिया, ओकरे बाद वही पूजा उजा करके फिर प्रसाद वरसाद बांटा जाए। हाँ तो एक बार बोलो शेरा वाली माता की जय। ओम जय अम्बे गौरी मैया, जय श्यामा गौरी। जय अम्बे गौरी। तुमको निस दिन ध्यावत हरि ब्रह्मा शिवरी। ओम जय अम्बे गौरी मैया, जय श्यामा गौरी। जय अम्बे गौरी मैया, जय श्यामा गौरी। एक बार बोल दो दुर्गा माता की जय। प्रेम से बोलो जय माता दी। अरे जोर से बोलो जय माता की। ई कहाँ के परानी बोले लागे रे? अरे बनवारी बेटवा, हम होई, हम छेदी काका। अब भैया हमहू है सुखे। का रे तोहन हियाँ का करे आया है? अरे भैया जगराता रखे हा, सुने हई आज प्रसाद मा खीर ऊर बटबा। अरे हमरे सब भैया माता रानी के भक्त हई, तो वह माता रानी के दरबार मा आए हई। हाँ भैया, हमहू सोचेन चली कुछ भाव भजन कइ लई, हमरो कुछ पाप कटि जाए। हाँ, उ तो हमें पता ही बा कि तोहरे सब भाव भजन के चक्कर में आए हैं कि खीर खाए चक्कर में। अरे, वही दिया चुलबुला का बप्पा अब आ गया है तो अब प्रसाद है, प्रसाद सबका दिए चाही। हाँ, हाँ, ठीक बा, हम रोका थोरो है, भगाओ थोरो। अरे बहिनी, अलुइया का फरारिया बनाए है? हाँ दीदी, हाँ, घिया में बनाए दे है छौंक के। अरे बहुत बढ़िया कीस बहिनी, बहुत बढ़िया। हमरे तो बहुत तेज भूख लाग गई बा। अरे चुलबुला का बप्पा, प्रसाद वरसाद बांटा और पूजा उजा खत्म करा और चली फरारी कर लिया जाए। हमरे बहुत तेज भूख लाग गई बा। मोटका तोहरे लाग गए भूख अबहिन से। अबहिन पहिले दिन ई हाल बा मोटका, तो 9 दिन कैसे कटबू? यही के मारा कहत रहेन तहसे कि 9 दिन ना भूखी रहो, ना भूखी रहो, त झेल ना पउबी। कि नाही, फल फूल सेव संतरा खाए चक्कर में कहिन, हमहू भूखी रहब 9 दिन। सब गाँव के मेहरारू तो खात हिन फल फूल, भूखी रहत हिन तो का महीना क्यों नहीं? हाँ मोटका, वह गाँव भर के मेहरारून के देखा, वही देखी दाखा अपना वह सीखा। अरे जीजा छोड़ा ई सब, वह तो अब आरती वारती कर लिया, बैठ के कुछ भाव भजन गाई लिया माई के। अरे काहे ना सड़वन, काहे ना, अब माता रानी के भाव भजन तो होबे करे अब। अरे बेटवा, प्रसादवा कब मिले हो? अरे यार छेदी काका, पहिले माता रानी कुछ भाव भजन होए, ओकरे बाद प्रसाद वरसाद बटे फिर बाद में। तुमका तो यार प्रसाद ही परी बा। अरे शुरू करा हो बनवारी बेटवा, शुरू करा, कौनो बढ़िया भजन गावा हो। हाँ, हाँ, लिया सुनत जा। रथ हिलत जाई, रथ डोलत जाई, मैया खड़ी पर्वत पे। रथ हिलत जाई, रथ डोलत जाई, मैया खड़ी पर्वत पे। रथ हिलत जाई, रथ डोलत जाई, मैया खड़ी पर्वत पे। रथ हिलत जाई, रथ डोलत जाई, मैया खड़ी पर्वत पे। मैया के हाथों में कंगन सोहै, कंगन सोहै हो, कंगन सोहै। मैया के हाथों में कंगन सोहै। सबके मनवा लोभाई बड़ा सबके सोहाई, मैया खड़ी पर्वत पे। रथ हिलत जाए, रथ डोलत जाए, मैया खड़ी पर्वत पे। रथ हिलत जाए, रथ डोलत जाए, मैया खड़ी पर्वत पे। रथ हिलत जा अरे बनवारी बेटा, तू बंद करते राजू। दुलहिन हो गावा तू कौनो गौनई। हाँ, ये बनवारी वहीं खचर पचर करता है कब बस, आवाजे नहीं निकलत बस सही से। अरे यार छेदी काका, सुबेरे से यार भूखा है, कुछ खाए ना ही, आवाजिया नहीं निकलत बस सही से। ए बड़की भौजी, तुहिन गावा कौनो बढ़िया गौनई। अच्छा ठीक बा सुखे भैया, हमहिन गावत हई। बड़ा नीक लागे तोहार माई गजरा, बड़ा नीक लागे तोहार माई गजरा, तोहार माई गजरा, बड़ा नीक लागे तोहार माई गजरा, बड़ा नीक लागे। अरे मैहर कै शारदा भवानी, तोहार गुण केतना बखानी। मैहर कै शारदा भवानी, तोहार गुण केतना बखानी। केतना बखानी मैया, केतना बखानी। मैहर कै शारदा भवानी, तोहार गुण केतना बखानी। बोल दो शेरा वाली माता की जय। खप्पर वाली की जय। अरे कवन है इतना जल्दी जयकारा लगावे लाग? अरे भैया, अब पूजा उजा होइगा, भाव भजन होइगा, अब लावा प्रसादवा बांटा हो। जा यार सुखिया भाई, एक्कौ घंटा भवा नहीं, आ तू प्रसाद प्रसाद करे लाग्या। अरे बनवारी बेटवा, सबेरे से खाना ना खाए ही ये प्रसाद के चक्कर मा। लावा भैया प्रसादवा दिया राजू, बहुत तेज भूख लागी बा। अरे अबहीं ना प्रसाद मिले यार, अबहीं पहले और थोड़ी पूजा पाठ होए, ओकरे बाद अब प्रसाद बांटब। अरे चुलबुला के बप्पा, हमरे बड़ी तेज भूख लागी बा, लाओ प्रसाद हमें दे दे पहले। आ तोरी मेहरारू के, यह देखत हा भैया, जब हमरे घरे के मेहरारू के रहाइस नाई ना, तो बहरे वाले का बोली। अच्छा चला बांटत है प्रसाद, तोहरे सब हियाँ पूजा करे नहीं, बस प्रसाद के चक्कर में आए हा।